मतलब असले नहीं केउ पकड़ी नाहीं पावत है। हाँ भाई। हाँ। ये माल पानी है, ओकर माल पानी। अरे बाबा। ए, सरदार जी। अरे भैया, तोका राजू हम डाकू जी, हम जानते हैं, भागत भागत आवत रहे, हम सुने कि सब मिल गए हैं और हमें चोरी करना सिखावा। अब हम अरे मारिए ना, मारिए ना, कूदा जिन चमार के, बैठा। हमार हथवा ना पड़त हन, कहाँ गएन बाबा? बड़का बाबा आइ गए हैं। इस बाबा कहाँ गएन बाबा? कौन बाबा? अबहिन कह रहे हैं कि हमार हाथ देखन कहना तो लड़के हो जाए, हम हाथ देखत बाटी। लड़के? हाँ। बाबा लड़के हुआ हो यार हैं? हाँ। कहाँ गए बाबा रे? यही तो रहे ना कि। कहाँ गए? अंदर में आला है? नहीं, यही रहे ना, यही तो रहे ना, कहे नाक मुने रहा। कहाँ आया हो? चलिए। उनके घरे पहुँचे है का? बतइबे तो पगला, पहुँचे जी पिछवा। पिछवा जी, पिछवा, पिछवा, पिछवा। ओ, हाँ, हाँ, वहीं जी, वहीं जी, वहीं जी, वहीं जी। बस, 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 बस। वही गेटवा बा, बस। कैमरवा उड़ावत है हमें से, देख। अब सब भागिए तो हल जाए, गच दे हले। हाँ, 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 हाँ। हाँ, ठीक हो, ठीक हो, ठीक हो। बस वहीं रहो, वहीं रहो, खड़ा रहो, खड़ा, वहीं खड़ा रहो। वहीं रुक। जाए ना, बहुत पेलाई हो, रुक जो वहीं। ना, लोकेशन का है? अरे यार सर, हाँ सर, बताओ। हर हाँ, बताओ, का बात है? बतावती है। हाँ। दू जने के भेजे, ठीक? हाँ। अब तू जने जा एक गाँव में। अच्छा, अगले गाँव में? हाँ, अगले गाँव में माल ढेर लूट के लावा। हम तो बैठे, हमार जिस जितना बताई उतने कहा कि है। ठीक, ठीक बा, हाँ। ना तो गड़ियों मार लेंगे, मनाई है। हाँ, पेलाई हो जाए। हाँ, पेलाई। जैसे हम जौन बताई वैसे तोहर लगे बा ना। हाँ, हाँ। फोन करे करे, हाँ भैया, दाएं बाएं, दाएं बाएं, तो ही जाया। ठीक बा, बैठे बैठे कुल देखत है ना। अरे यही तो देखत है, का करत ही। खाली बैठे बैठे देखा करा, ओकर बाद फोन करके बतावा करा। बाकी हम सब तो गांड मारिन ले। हाँ, ओके। लूटा, यस लूटा, पूरा एकदम संसार कांप जाए। और का? जैसे जे असली बा, असली तो पकड़ी ना जात बा। हाँ। असला पेल के बगल हो जात बा। हाँ। निर्दोष मनई पेला जात है। हाँ, पेला जाए, ना, हाँ। पेल जाए सबके, हमसे मतलब असली नहीं केहू है। पकड़ी ना पावत है। हाँ भाई। हाँ। ये माल पानी है, ओकर माल पानी। अरे बाबा। ए, सरदार जी। अरे भैया, तोका राजू हम डाकू जी, हम जानते हैं, भागत भागत आवत रहे, हम सुने कि सब मिल गए हैं और हमें चोरी करे सिखावा, अब हमहू लूटा, हमहू बड़ा मनई बनब। मिल गया का? तोका हम चोरी सिखाए, हम चोर नंबर एक। ये देख कैसे लागत है। नंबर फल। तो कैसे जाई? अरे हम बताएंगे ना, हाँ, रुको। बताओ। ये हमारा चेला ये भी है। हमारे 121 चेला घूम रहे हैं। हम यहाँ से बैठे बैठे सब देख रहा हूँ। यहाँ देखो, देखो, वाह। अरे सरदार जी तो बहुत लंबा ट्रिप किए देखो, बाटे। देखो, देखो कितना चेला है। तुम सबको खाना पीना है कुछ? हाँ। पीना है? हाँ, पहले पीना है? मूड बना दिया था, बिना मजा आ गया। पिए खाए ना जाए। तो सरदार तोरे ऐसे ना है, हम पिलान खिलान कब भेजूंगा? हमारी डिग्गी यहाँ देखो। हाँ, या ब्रांड। ई ब्रांड हम ना ले साहब। हैं? पियो, हमारा है। ई पियो, हमारा। पियो, पियो। ई दबंग। बहुत नंबर एक। किंगफिशर। हाँ, पिया, लेकिन सुना, यही गाँव में जिन जाया, यही गाँव में हमार तीन मनई घुसा है। हम यही कुल देखा थे, देखा है, देखा। वाह, जिन पिछवाड़ा पाटे ने, जिन कोलिया में घुसा है। अरे सरदार जी तो साफ साफ दिखाते हैं। हाँ, कोलिया में घुसा है। अरे ओकरे पीछे केहू आवत, वो बोला, बोला, पीछे हो जा, पीछे हो जा। हाँ, रुक गए वहीं। रुक गए, देखा, रुक गए ना। यही जैसे बोला वैसे की है। हाँ, सरदार, वैसे बताया। तो एक काम करा, मारा आराम से और जा धड़ाम से। हाँ। और गिरा, लइके आवा पकड़ के। माल, माल। आहा, सुनी हवेली। ओ सरदार जी। पायल पैजनिया। सरदार जी, माल कुंवारी रहे कि लड़किया वाली? भाई, ये बहन कंटाप। माल, माल, ओ माल चाहिए। पायल। अच्छा, सोना चांदी। हार। बाला। हम तो सोची माल नाक की नथुनी है। ये सब हमको चाहिए नहीं, माल नहीं, माल नहीं चाहिए, माल तो कमी नहीं है। जितना मैं बोलूँ उतना करो, ठीक है? हम तो जानी दूसर माल उठाई लेई ऐसे। ई काम नहीं। चला, चल जाए। हम जो बोले वो सरदार जी, करो। आप बता लोगन किस तरफ जाई? जात है। और जा, जैसे बोला वैसे किहे। ठीक। ना, ऊ लाठी पे ना गाड़िए पास ही है। ना, ना, जैसे हाँ। बातचीत होत रहे। हाँ, हाँ, जा, हमको करते जा। ठीक। पच्चू जा, पच्चू उधर गा, हम दू जने। ठीक, ठीक। जा, एका हल्के में पिया, ज्यादा ना है। एका पहले लगाए लेवा जाए, ओकर आधी, आधी लिए, ज्यादा ना है। जानते हैं? हाँ। बंटवारा हो जाए। हाँ। जौने घर में ज्यादा माल रहे, घर में हम जाए। हाँ, हाँ, ठीक, ठीक, तू ही जा। और जौने घर में कम माल रहे, तू जाए। नाही, जौन में ज्यादा रहे, ओमे हम जाब। तब तू जब 10 करबा, तब बाबा लाड़े तीन हो जाए जौन बाटन वो, और हम जौन है कि हम एको माल हेरे ले। नाही, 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 वो पेला जाबा तब। जौन माल जब से हम एका पाए है गोल गोल, से गोल गोल हमें नजर आवत बा। हाँ। ये में देखा बस। अच्छा, चला तब। ठीक बा, चला। अच्छा, ले। हम एक साइड जात है, तू एक साइड चला जा। और बीच में अगर तू हमें मिले जो चिन्हे, ना हम तोका चिन्हे। चिन्हे के नाहीं ना? केहू के पता वही के नाहीं ना कि दुनू जन एक ही है। अगर चिन्ह लेहन, तो वो मार मारी है ने, यही समय कुछ दिक्कत चल रहा। ना, ना तू हमका बताया, ना हम तोहका बताई। तू, और जवन आपन अवघड़ बाबा है, अवघड़ी अपन मंत्र जा दिखावा, और जवन भीख मांगा। और जवन आपन सरगना है, मेन सरदार, हाँ। ओनहु के ना बतावे ना, ओनका तो बोलो। ओनका अगर बनाऊ, वो बुलावे ले ना, सहनाई गोली खाई लिए, मर जाए भले, लेकिन नाम जिन बतावे। हाँ, नाम ना बताए देबा तो बहुत बुरा हो। अगर उनके नाम बताए उठे ना, तो उ खुदे चाप के मार डारी। हाँ, बचपन तब। हे चाची, हे माई, केहू बा घरम कि नाहीं बा? केहू बाटे। अब ओइसे घूम के आई, कि जानी पिछवार होई, अगवारे से आई। भिक्षाम देहि माई, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि माई। चाची, ए माई। केहू बा ना। कौनो आवत। हे माई, हे काकी, केहू बा घरा में? अरे अवघड़ी आए हैं, अवघड़ बाबा आए हैं माई। अरे बाबा। हाँ, हाँ। कैसे आया है तू? अरे, कुछ दान दक्षिणा दइ दे। कवन तोका दान दक्षिणा दे? दान दक्षिणा दइ दे माई, ओकर बाद हम चला जाई। चल ठीक बा बाबा, बैठा, हम जाई तोका ताई पानी उनी लेके आई, तबे देब दान दक्षिणा। पानी उनी ना, हम पानी उनी ना पियब बच्चा। यही घरे में हम देखत हई बहुत बड़ा प्रकोप आइ के बाटे। नाही बाबा, तू झूठ कहत है, हमरे घर में बहुत हम सुकून से बाटी, हमरे घर में कुछ ना है। हम बहुत गाँव में गए, देखत हई सबके घरे पक्का मकान ही, फर्स्ट क्लास एक से एक मकान बना बाटे, लेकिन आज तक ये कच्चा रह गए बाटे। तोहरे घरे में प्रकोप आइ गए बा, ये हमारा बन ना पावत बा। और अरमेसरी, परमेसरी, भूत, पिचास कुल पेला है। अच्छा बाबा, जब तू हमारे लिए भगवान बन गया, तब हमार घर तू देख ले, हैं? ठीक बा? ठीक बा बच्चा, हम देख लेबै, हम देख लेब तोहार घर। तो अच्छा चलो ठीक बा बच्चा, अब तोहार हाथ देखी पहले तो। ठीक बाबा, ले बैठा। देखा। एमे हमका बहुत कुछ देखात बाटे। के बाबा चिहुकत है, कौन हमरे हाथे में कौन गड़बड़ी बा, कौन हमरे घर में शैतान भूत तोहरे घरे में और धइ के ढकेल देहे बा, दूसर के पेल देहे बाटे, एमे परमेश्वरी, भूत, पिचास, बरम कुल ढकेल देहे बा, तबे तोहन परेशान होत है। अच्छा ठीक बाबा, तो हमार घर देख लेना। हम तोहार घर देख, मून ले और मौन धारण। ठीक बाबा। हाँ, जपा, ओम नमः शिवाय। ठीक है। हाँ, जपा, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हाँ। ओम नमः कुल तोहार दुख दूर होइ जाए, घरे के तोहरे दलेद्दर कुल भाग जइहें, और सुखी से और घर दुआर बन जाए, सब कुछ हमरे कृपा से होइ जाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भाई, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा पूर भए कहाँ? अरे बाबा कहाँ गए? लागत बा बाबा भगवान के रूप में आए रहन थे कि का है, तो बाबा कहाँ गए? बाबा लागत अछन होइ गए का? देखी हमार के मोहरवा ओहरवा खुला बाटे। अरे पंच गोहार लागा, हमार घर और लूट लेन ढोंगी बाबा आए रहन, लागत बा चोर ओर आए रहन है के बाबा के रूप लेके। अरे दौड़त जा पंच, हमार घर और एकदम लूट ले हैं। डोम चमरा वाले आए हैं। अरे मोरी माई, का करी माई, घर और लूट ले हैं। चले सब। केहू बा ना घरे? भिक्षाम देहि माई। अरे चाची, केहू बा? ए माई। घरे में केहू ना देखात बा। केहू बा घरे? बच्चा, भिक्षाम देहि बच्चा, केहू बा घरे? अरे बाबा, बाबा, बाबा। सौभाग्यवती हो, दूधो नहा पूतो फलो। बैठे बाबा, बैठे। रुको, अरे बच्चा, बड़ा दूर से आवत है। बच्चा, कुछ खाए पिए के मिल जाए, बहुत भूखा पियासा बाटी। अरे बच्चा, तोहरे के जान ला, केहू ना बच्चा। बच्चा, बहुत सुखी रहा तू, हमारा आशीर्वाद बा बच्चा, जल्दी से तोहार गोद भर जाए बच्चा। बच्चा, बतावा, कौनो परेशानी बतावत रहो। बाबा, हमार 8 साल हो बियाह भए, हमरे लड़के बच्चा ना होत बाटे, ना रुकाऊ जाते, हमारे से मनसेधू बाटे, एकदम पिए में इतना तेज बाटे, हमें रोज लेथार लेथार मारत है कि हमरे घरे में बरकत नाहीं बाटे, खाना पानी ना हमरे घरे में आटत है। बच्चा, हाथ दिखावा। ला बाबा, देखा। ये बच्चा, तोहरे पर बहुत बड़ा संकट है। ई रेखा जौन तोहार है ना, हाँ, हाँ। ई बहुत गड़बड़ रेखा है। ई जेकरे हाथ में रेखा रहा, तो ओकरे हाथे अनर्थ हो। तोहरे लड़किया बच्चा बिल्कुल ना होई है। अगर बाबा चाह ले तो लड़किया तोहरे हो जाई। हाँ बाबा। बच्चा ही बैठ जा तू फट से। थोड़ा दूर बैठा बच्चा। अच्छा, हाथ बढ़ावा। ना बाबा, देखा। कौन हाथ दे है बच्चा? दाहिने? नहीं, मेहरारू बाबा हम देखे थे। आँख मूना, आँख मूना। इतनी नीक मेहरारू। गजब सरवा बनाए कुछ लड़कियां बच्चा, भगवान का माया देखा। बहुत खूबसूरत बड़ी मेरी माई। हमारा मन कहा तब सार हमरे सरदारवा कहे रहा, माल दूसर लाओ, हम ये लेके भाग जाई क्या यार, मौका पाए। हाँ, ई सरदारवा सार बहुत मारे। बच्चा, ऐसे आप 5 मिनट मौन धारा रहा, ठीक बा? ठीक बा बाबा, ठीक बा। जात हैं हम। मंत्र पढ़त है, समझे रहो, ध्यान से रहो, सतर्क रहा। बच्चा, ध्यान देहे रहू, मौन रहू खूब। रच्चो ताकू जिन, ना भसम हो जाबू बच्चा, देखू। ठीक बा बाबा, ठीक बा। बाबा कहाँ गएन? मनकत उनकत बटबे ना करेन। केस बाबा मार हथवा ना पड़त हन, कहाँ गएन बाबा? बड़का बाबा आइ गए हैं। इस बाबा कहाँ गएन बाबा? है। कौन बाबा? अबहिन का रे, नहीं के मार हाथ देखन कहना पर लड़के हो जाए, हम हाथ देखत बाटी। लड़के? हाँ। बाबा लड़के हुआ हो यार हैं? हाँ। कहाँ गए बाबा रे? यही तो रहे नहीं के। कहाँ गए? अंदर में आला है? नहीं, यही रहे नहीं, यही तो रहे, कहे आँख मुने रहा, हम ही है। आँख मुनवा के इसी जवन मर्जी कहता उनका ले बाबा, तू इसी बैठी रहा पकड़े। हैं? बाबा कहाँ गए बाबा? बाबा काव काव करेन रे? और कुछ तो ना करेन है? नहीं, और कुछ ना करेन, सिर्फ हमार हाथ देखेन बस, और कुछ ना करेन। अरे हथवा छुए रहेन का और कुछ तो ना छुए रहेन? नहीं, और कुछ ना छुए रहेन। कौन ओर ये का बाबा? हमें कहन आँख मुने रहा, बस हम तो देखबे ना करे कौन ओर गए हैं। कहाँ का बाबा? अरे ये अच्छा न होइयन, कवन बाबा न भगवान उगवान त ना आए रहेन। ए पगलेटवन खान बैठी है यहीं चूतियन खान। अब कहे न लड़के होए तोरे? हाँ, कहत रहन है कि। बाबा के बलवाओ, कह दे उन्हें लड़के होवावे। बाबा कह दे, बाबा होवावे लड़के, हमरे बस ना नहीं कुछ। यहीं तो रहन बाबा, कहाँ गएन बाबा? बाबा के बलवाए, बलवाए, रोज बाबा की खटके भोआवा लड़कियाँ। बाबा के बलवाए है वो। अबहीं तो यहीं रहन है, कहाँ गएन? ए, बाबा अच्छा न होई के। कहाँ केस बाबा रहा रे? पता नहीं कहाँ से आए रहे हैं तो। कौनो बाटे ना कुल लूट ले है और सोना चांदी कुल पाई गई और भाग ले। अरे, का बताएं, मेरे घर में बताओ, कुछ खाए हुए बनाए हैं कि सिर्फ ऐसे बाबा ही आवे, बाबा के देखावत है, हैं? नहीं बनाए हैं। हैं? बनाए। का बनाए? चल खिएबे कि ये, मतलब, हमरे भूख मारी, ऐसे जीव जात बा। बनाए तो चल तुम खाता, दुकान है। भूखा बना? अब मुँह आबा, बाबा के देखावा, लड़के होवावा। चला, चल। चल तू ना। अरे, ई के है? ए, नहीं है बाबा। हे बाबा। हमारे घर में हमारे बाबा आ रहे हैं। अरे बाबा, ये देखता है। आई बड़ा माँ भाई की दा। चोरी करे आए हैं। ई बाबा कुल जंतर मंतर धरे हैं बाबा। जंतर मंतर धरे हैं। कौन बाबा है? ए, रुक, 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 रुक। कहाँ से रहन तार हाथ में लड़का हो आई के? पूरा, पूरा लूट जाएंगे पूरा गहना। अरे सारे। हमार आँख बंद करवाए, हमारे घर चोरी कर लेते हैं। लड़के हो आई जात है। जब हथवा पकड़ के लड़के अगर ऐसे हो आई जात हो तो मनसेधु कवन जरूरत ये रही? सबके हाथे पकड़ के लड़के हो आ जाए। भाई के धर्म है तो। दिमाग सही हो जाए। भैया बचावा। बचावा? बाबा, अरे। बाबा, बाबा निकोड़ी है। ए, ए, हमरे रुद्राक्षवा के इज्जत कर ले, हैं? रुद्राक्षवा में वो छोड़, रुद्राक्षवा में छोड़ के ना वो गड़िया में डाल दे तोहरे ज्यादा अगर बोल। अच्छा है भैया, रुका, हाँ, रुका, हाँ, तनके हम हाथे कुल सही के ली। हाँ, सही के। सही के। कहाँ? भाई, ये घरो कहाँ जाते हैं? हाँ, बाबा। बाबा, बाबा, निकोरी है। झाड़ू, तो दिन दोपहर सबके घर में बैठना। एक काम करना, तोने मार ले, हम चला जाता है इसे। कहा थे तोने पकड़ के रख, हम जाते हैं पुलिस बुला के। हाँ, जा, बुला, हाँ, जा, जा, बुला के ले। जा, जा, पकड़े। पहले फोन मिले आई। ए बहिनी, जाए दे हम। हाँ, बहिनी। ऐसे तबे दो हमरा बहकावे ही आए ना। अरे ना, सुन, सुन। वो दूसरा रहा बहिनी भाग ले। बहिनी भाई, ये कुछ चीजें सुनो। हाँ, काने में रुई डाल लेकर हाथ पकड़ रहू। रुक जा। आया। ये का है? हाँ भैया। मारे भले, लेकिन और कुछ करे जिन, और ये का छोड़े जिन, कितना भैया भौजी। ठीक है। हे दीदी। एक जन ढोंग बन के आए हैं सब। हे दीदी। हाँ दीदी। अरे हमारा घर लूटे है ये धर्म है तो। चुप ही रहना, तब के ठीक है, कहा दीदी बहनी नहीं, ऐसे दीदी बहनी करके घर लूट ले है। हे दीदी, दीदी जाए दे। दीदी हो, हम आए रहे। छोड़ो जिन इनकर हाथ। इनके घर रख ले चला। नाही मोर दीदी, हे बहिनी रहाय दे, हे दीदी। बहिनी कह के बहकाए लिया था, घर लूट लिया था ना ये धरू। मारा दीदी। दीदी का रहे? हम तोहरे साथ ना गोड़े गिरा दीदी। नहीं, तुम्हारे गोड़े में रात गिरा, ठीक है, तोहरे से बहुत ढोंगी आवत है। दरोगा साहब। हाँ हो हवलदार। रुको, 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 रुको। तुम यार, 4 साल बाद हमको छुट्टी दिए, इसके बाद हमारी मलकिन जैसे है कि पानी देने वाली से तुम तुरंत बुला लिए, क्या बात होती है रोज? अरे तो गांव में रोज एका जानत है चोर केतना वो माफिया चलत बा, हैं? हाँ। ड्रोन ऊपर उड़त मार 100 नंबर, जेन देखा 300 नंबर पाए, 100, 120 पानम के तुरंते फोन कर देत है। दरोगा साहब, 4 साल बाद छुट्टी दिया, मलकिन हमरे कहेन आज पानी पी, जैसे पानी दे चलेन तैसे आपके फोन आ गया, हम डाला भागत भागत। अब लेकिन ड्रोन वालेन के छोड़ना नहीं है दरोगा साहब। अब मान लो घर से हम पानी नहीं पिए, लेकिन अब की हम छोड़ेंगे नहीं। अरे हम तो खाना खाए जात रहे, का करी, फोन आ गया, अब चले के पड़ा, का करबा? ठीक है साहब। अब जनता के सेवा करे के पड़े, जनता के वजह से पैसे हमका तोका मिलत बा, तनख्वाह मिलत है। बस ठीक है दरोगा साहब, अब की छोड़ना नहीं है, अब की चलिए। चली तब? चलिए देखेंगे। अब कोनो समस्या तो नहीं ने? समस्या साहब का करी, मलकिन हमरे बहुत परेशान है। अरे तोसे ज्यादा हमरो परेशानी बा, अब का बताई हम। हवलदार मनई। चला चुप रह, जाए दे, चला अब आगे। ठीक है, ठीक है, चला देखिए। दरोगा साहब आज ऐसी है, चलेंगे देखेंगे। कहो। हाँ दरोगा। कौन वाला, ये वाला हो? ये वाला थे जाना। दरोगा साहब, ये चलिए। हाँ, देखिए, पहुँच गए हम लोग। यही है, वही कहीं है उसका घर। हाँ, हाँ, बात चलो, देखते हैं कौन है उसका घर। चलो, देखते हैं। का ढोंग बन के आया है? तू अरे बताओ, दीदी, तोरे के के मिला है? बोल। माही दीदी। बोल, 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 बोल। देखा था साहेब, एक जना हमरे घरे अवघड़ बन के आ रहन है कि हमार मारे एकदम। अरे बाबा, अरे, सबे बाबा काहे मारत है? हाँ, हम बाबा है, ऐसा मत रुको, जा, चुप रहो, रुको। बाबा है। साहेब बाबा ना, हमरे घरे साहेब चोरी करे हैं। साहेब बाबा है हम। देखा, हम रुद्राक्ष पहरे बाबा है, आए रहे हम, दो दाना भीख मांग ले, देखा सब साहेब, इल्जाम। देखा, दोनों बैग लेके भागत रहे हैं। कपड़ा हमार कुल चोरी करके लग जात है। बाबा, साहेब देखा तो। कहो, बाबा। हाँ साहेब। तोहका मेहररुआ काहे कुल मारत है? का बात बा? साहेब, अब आए रहे हैं, जैसे जान हमारे से मांग खाए का परी है। तो हम सब आए रहे, मांगत है, कहे इतना प्रेम से, प्रेम के, दीदी अच्छा, को दे खाए सुना हमारी। रुका, रुका, पहले बात करते, पहले बात करते। तो आगे राजा तू सर। दीदी कहे दे खाए गया, दीदी, उदी, का इनका समझ हमें साहेब हम उसना है। बैगियो, बैगियो भी कहें। अरे बैगियो, पहले बात, बैगियो भी। साहेब, मार गाना ओए बम होए साहेब, बहाई देंगे। हमरा तो कुल लग रहा है। नहीं, बस तो कहीं नोची आई ना। साहेब देखा, अरे साहेब, इसमें तो बहुत जबरदस्त बा। ये साहेब, ये साहेब, सुनो, सुनो, सुनो। ऐसा देखी साहेब। आधा, आधा, 50, 50 हो गया। साहेब। अरे, नहीं, साहेब। ना, ना, साहेब। 50, 50 ले बा। 50, 50 ले बा। हाँ? 50, 50 ले बा। जने ओकर पानी क्या ना जने। बाबा ढोंगी साहेब। तो जान लो, हम बलाई के नहीं तो बस ओकर मेहरारू। लड़के के फेफड़ा और करेजा उरेजा दिखात बा। हमका लागत बा किडनी चोर। अरे रुकी, जान लो तुम, साहेब, हमका बलाई के है, नहीं बेचन का बेचन। ये बाबा बस, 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 बस। अरे बस, बस। अरे घबरा जिन, घबरा जिन, इनका थाना ले चला। वहीं कुटाई होए। बड़का बाबा निपोरी बना है। पकड़ इनका। तोरे हो आई देवान लड़का हो। हाँ, तो नाक सुन रहा पे तो लड़के हो जाए, लड़का हो आवत है तू। तू कौन विद्वान है? साहेब, माँ कौन आ दिन हो आए बदे? चला। साहेब, बैठाओ गाड़ी में। साहेब, एक कुल लखा जी ना तो खिनी ख्याल है भैया, धरू। अब की यार पूरा भाग जा। ना, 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 बस, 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 रहत, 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 जा। ई गाड़ू ना पगलान है। भगवती का ना है तो। रुक जे, घबरा जिन, अब इनका जो है थाना में ना उल्टा लटकाए, नंगा कर मारा इनका। चल। बच्चों। अरे। पहले घुमावे दे दा, बैठावा, उठावा। नहीं मानिए ना क्यों? अरे मारिए ना, मारिए ना, कूदा जिन चो मार के बैठा। अरे, मैं वो थाना में जाए। अब थाना में जाए, वहीं आवत जाए, बैठा हुआ। लागत बा बहनी, एने पुलिसवा मिल जाई का? हाँ, लागत नहीं, नहीं, अब चला थाना आवत जाए। बैठा बा। एका जान ले, पता ना से साहेब एक्का गायब हो ना, हम तीनों जने फंसाइब हमन। अब आवा जाए, थाना में आवा जाए, कुल जौन बा लिखा पढ़ी होई। अब इनका तो पहली बात, इनका जौन के नंगा का मारा पूरा इनका। कौनो गुंजाइश नहीं ना। तो का भगवती ले जाए, समझे जा। कौन जा रहा है?